जैसन खाए लिया है। वही देखो आइ गई। का हाल समाचार है नंदरानी? ए भौजी, लाओ, घिउ निखार के दइ दियो, अचार दइ दियो, थोड़ा दही दइ दियो हड़िया वाला। त हम पंचे खाई, तुमहू पंचे खाइ लियो, बनाएन है सबके हिस्सा। वाह छोटकी वाह, आखिर मान गएन तोरे दिमाग का, नंदरानिन से बनवाइन लिहे आखिर खाना। हाँ तब छोटका आहिन, अइसन थोरे छोटका बनी है न, पढ़े लिखे एमबीबीएस पास है न। अच्छा, अंग्रेजी करिया अक्षर नहीं आवत है, एमबीबीएस पास है। ला भौजी लाओ, तुमहू पंचे खाइ लिया, तुम्हरे शर्त के अनुसार बनाइ दीन खाना, हमहू पंचे खाई। बस जब तक अम्मा नहीं आवत तबई तक का तो, जौने दिन से अम्मा आ जाई इनके हम कचूमर निकाल लेब दुई जनिन का, जतना हमका पंचन का परेशान कई रही। अब ला भौजी बनाइ दीना है, आय, अब खाइ लिया, चले ले आओ घी निखारी के। हाँ, हाँ, काहे नहीं नंदरानी, द्याबे, तिनी के एक ठे गाना तो गाए लई। ससुरे का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै। ससुरे का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै। ए चंपा बहिनी होरी, अब हमका पंचन का ससुरे का सुख चैन नीक लागे रहा है। बनाए बनाए यही तना हमका सबन का खवाए रहा, त तुमहू पंचे अपन नैहर भुलाए जाई, हम पंचे अपन ससुरारी। हम पंचे अपन ससुरारी भुलाए जाब कि हमार ससुरारी लागी कि एकदम नैहरे में बैठी के खाए रहन। आ तुम पंचन का लागी कि ससुरे में यहाँ काम धंधा करी के खाए रहन, सब बदल जाई। ससुरे का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै।